जय राम भैया, जय राम। जय राम। ठीक है, ठीक है, अपन बताओ। हमार ठीक है, बस गए ना यार, कलिहा हुआँ। कहाँ गए रहा? बलरामपुर गए ना। बलरामपुर? हाँ। अच्छा भैया। थोड़ा सेटिंग करा। हाँ, हाँ। तब गए नहीं ले। हाँ। तब अचंभव वाली बात है। का भा? तोरे सारी मिल गई। मिल गई हुई, जाए चाहे अपन वैसे जाए हो, जाए से चीर फाड़ डारे, हमसे का मतलब? ये सारी नाव सुने सब गजगज हो जाते। गजगज होत होते, बेईमान गजगज होत होते। और सुनबो, बेचारी कवन दुख हमसे सुनाई। का भा प्रिंस भैया? तब का भा नहीं, तब सुनो ही। हाँ। तब का भा कि का ना है, उ जब मिली हमसे। हमार सरीवा? हाँ। हाँ। अब बेचारी यार, ऐसा मेर जब मिलते बस कहिस, भैया जब हमार जीजा ही फोनवा हमार मिलाई थे, नाई उठावत है। हाँ। तो का करे उनके फोनवा उठाए? का करे, कौन चीज जरूरी है? अरे तो उठैबो तब तो जान पैबो। अब वो बेचारी ऐसन मेर अरे वो बेचारी नाई है, वो काटी ओकरे काटे तो मंतर नाई है, जाने हो? अघाय जब वो पानी ना पैबो, बीच खोपड़े समझो। बीच बजरिया में। हाँ। आई जवन मेर भल, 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 भल भैया। वो सब बनावटी आंसू है। अब कहिस हमरे जीजा से जाके बताई दियो। हाँ, बस जीजा सुनते बस पिघल जइहैं मोमबत्ती के तरह। अरे कि कम से कम एक बाजी फोनवा तो उठावे। भैया का करे फोनवा उठाई, बताओ कवन जरूरी है? जब तोहार कौनो साल 2 साल में तो फोनवे नहीं करे वाले हो तो हम फोनवा का करे उठाई? साला जब 6 महीने में चक्कर फोन करे तो का करे उठाई? वैसे बढ़िया ना बतुआओ, कौन मार जीव के कलकान कौन जरूरी है, बताओ। कम से कम हाल चाल तो नहीं सकत। हाल ना चाल जा, अपन बना है तो दुनिया है, नहीं तो कोई नहीं, सबका कह के दिया लेन, चाहे मूड़ कटाए रख दिया बागे, तो सब बेकार है भैया हमरे ससुराल वालन के लिए, समझे? हम ही नाई के। हाँ। जब ओकर बिहावा नाई भा रहा, हाँ, तब का? तब तो खूब हियाँ। ए, तब अब वही तो कहते पाल पाल हुआ काल। जब छोट रही, तब तो जीजा जीजा, जीजा जीजा, बाबू बाबू, दीदी दीदी, बहिनी बहिनी। ऐसे? हाँ, नहीं। हाँ, हम कब्बो नहीं लतियाने उनका सबका कि जिलेबी के चासनी घर चली, माछी घर भिन भिनाई। हम नहीं कर रहे हैं। लेकिन अभी अपने घर के परिवार जाने रहे तो भैया लई जा रहे हैं, घूमे चाह रहे हैं। लेकिन ये गलत है कम। ए, सदियक बदिया गंधिया ही गए। यस लागत है कि जानो डीएम एसडीएम हो गए, उनके घर कोई है ही नहीं। हमको बात ही नहीं कहे। हमके भैया सारी सरहद के रिश्ता जब तक तू हमें मानो, हाँ, तो ठीक है, हम तुम्हें मानी तो ठीक है। ठीक है भैया, अब हमें मिली रहा, हमसे अपन दुख रोवे लाग। रोवे लाग। तो हम कहन लाओ बताए जब अरे वो मगरमच्छ का आंसू है, ओकरे आंसू में ना जाओ। अब वो तो भगवान ही जानत है कि मगरमच्छ तब तू ही जा, तब अतना तरसदार हो, तब तू काहे नहीं बैठाए लिया है मोटरसाइकिल? अब मिली रहा बलराम। हाँ। लेकिन हम सोचेन कि तो का सोचो? हमार मलवा वही वरिया रही। अरे यार, ओकरे चक्कर में पड़े हो रहा, नहीं तबाह बर्बाद कर दी। अरे, हमें पर ही नहीं भैया, हाँ। हमें ऑलरेडी एक सेटिंग है। एक सेटिंग ने पैटिंग। उनके तब और बढ़िया हम है। भैया, अब हम थूके ही ना जाबे अब। उनका जाने चाहे जे हुए, भैया जे कही भैया जयराम, भैया पाले की तेका खुश रहो भैया जयराम जी, नहीं कोई नहीं, बस। हाँ। अब काहे थूकबो? पहले तो थूक थूक चाट्यो। अब कुछ कब्बो नहीं थूक के चाटेन, हम कब्बो नहीं थूक के चाटेन, जाने हो? हाँ, कब्बो नहीं थूक के चाटेन। नहीं जानी थे गाँव में रही। कवन गाँव में जाना था तो हाँ। छोल छोल करे रहे, अतर बड़ी रही, तब हुआँ साथे ले आवे लगे, तब हम का चाटेन वहाँ? कौन चीज हम उनका घोर के पी लेन? कौनो चाटे वाला चीज हुआ? चलो बाहर, और नहीं, उ संदीप इंतजार करत होई, कहत होई कि ये नहीं, ये नहीं।